रुकी है, पहुँचे के नहीं। चाचा। हाँ। तुमका बप्पा बुलाए नहीं। काहे का? अरे, का तो मिट्टी हुई गई तो वहीं जाए का है, गाड़ी लेके तुमको बुलाए नहीं। मोटरसाइकिल पे? हाँ। बच्चा, हमका डॉक्टर गाड़ी चलावे के मना करे है, हम ऑपरेशन करावा है ना, तो कहे गाड़ी ना चलाओ, ऐसे तो गाड़ी नहीं चला रहे हैं। तुमका गाड़ी ले जाओ तो ले जाओ, चाबी दे दे जाए। अरे, हम नहीं चला पाइत हैं। तो बच्चा, मजबूरी है यार, बप्पा तो बता देनो, हैं? ठीक। हाँ लाला, नहीं चले जाते। अरे छोटक्का, कहाँ जा रहे हो? अरे पाटन जा रहे हैं, थोड़ा घर का सामान लाए का रहा है, तो वही जा रहे हैं पैदल। अरे पाटन तो हमहू जवा से, 2 मिनट रुको, तो हम चली मोटरसाइकिल से, चली चलो। अच्छा ठीक है। साला ड्रामेबाज। 2 मिनट रुको, हम गाड़ी चाबी लेके आ रहे हैं। पता नहीं का करे लगे, हमका देर हो रही है। भैया कहाँ हैं? पाटन जाएंगे कहत हैं।